हेलो, हाँ। हाँ, हाँ। नहीं, नहीं, ठीक है, ठीक है, नया साल मुबारक हो। अरे भैया, नया साल मुबारक हो। हैप्पी न्यू ईयर क्या? मोदी, हाँ। उठ जा। अरे बस, बस, ऐसे हैप्पी न्यू ईयर जा। मतलब देखा रहा है, मतलब नया साल है, मतलब हैप्पी न्यू ईयर हम बोलत हई, मतलब हैप्पी न्यू ईयर। अरे चाचा का गड़िया डाल के हैप्पी न्यू ईयर बोल। अरे नहीं बताइए, हम देखे ना तो बतियावत रहे, और नया साल में तरीका है नया, देखत रहा है, हाँ। जी ऐसे हम ले चलत हई। हाँ। हाँ। तो हम का करी? एकरम डाल ले भाई गड़िया में। अरे गड़िया ना, नया साल का नया तरीका बुढ़वन के। कुल बुढ़वन के हो? हाँ, कुल बुढ़वन के कह दे, ऐसे गाड़ी में गोजी डाल के चला। हमरो दादा डाले हुए का ऐसे? हाँ? हमार दादा। तोर दादा? हाँ। हाँ, तोरे दादा कल का रहे, उन्हों डाले हुए। ए दादा, सिर्फ बुढ़वा ऐसे ऐसे डाल के चला था कि मतलब हमारे दादी दी भी। नाही। हैं? इसीलिए बुढ़वा नहीं से करा था, बुढ़िया तो ठेगा ठेगा ऐसे ऐसे चला थी नहीं से। तो यार, ये कहाँ जात रहे तब? हाँ? यार, ये कहाँ जात रहे? अरे, जात रहे तनी नया साल, हैप्पी न्यू ईयर जा, हैप्पी न्यू ईयर जा, पूरा गाँव बोला है। अरे राजू, तू ना, तोरे चक्कर में अपने माल का हैप्पी न्यू ईयर ना बोल पाए। अपने माल के? और क्या? अरे, तो बोल अपने माल के, हम जात है, फिर लौटा था, ये काम खराब के हमारे मूरख मार लगा। नहीं, नहीं, अरे यार, ऐसा कोनो बात ना यार, ऐसे कोनो बात ना, हम कैसे आवत रहे, नजरिया भर के धपक ऐसे चला गया यार ये। अरे, तो कहा दहिने जाए, कहा बाएं घुसेड़ देबे। अरे नाही बचवा, रो मत, तनी बर्दाश्त करे, क्षमता रखा कर, बूढ़ पुरनिया है तनी। अब जात है तो है, रो मत है भैया। नहीं। बतिया माल से, हाँ, जय माल है तो जने कह दे हैप्पी न्यू ईयर, तब हैप्पी न्यू ईयर मत बोले, हाँ। कह दे हैप्पी न्यू ईयर जा, नया चला है, नया साल में हैप्पी। अरे, अच्छा ये बता रहा, जय गणेश कहा तो अगर दूसरे साल में निहुर जाइए तो हम क्या करब? ओकर नया साल आ जाए। ओकर नया साल आ जाए। और कैसे अगर निहुर जाइए? अरे यार, बदला लेते हैं कहाँ पे? अरे मजा आ गया, चल, हम कहते कि निहुरा, हम तो निहुर बोल दे। चल ठीक है, हम जाते हैं, पे आवत है हीरो। ए, ए, चाचा, हम चलते, कहाँ जाते हैं? जाते हैं यार, हैप्पी न्यू ईयर जा बोले। चला, हम चल बोले। चल, चल, अबे, अबे चल, रास्ते में जे, जे मिले सबके बोले चले, हैप्पी न्यू ईयर जा हो। हाँ, हाँ। ए चाचा। हाँ। अबहीं तक कई जने हैप्पी न्यू ईयर बोला। अरे यार, सही बताने हैं। हाँ। रास्ते में तब तो कोई बोले पहले। ए चाचा, ए चाचा, कुछ सुनात बात है? राजू कौनो रोवत हो? पकौड़िया सरवा है ये। हाँ। ए पकौड़िया। क्या है? बैठ, बैठ भैया, बैठ। का बा भैया? का बा? तोके लॉलीपॉपवा ना मिला का? चाचा। अरे चाचा, का करे, बताइए कुछ, का बा तोके? ए चाचा, हाँ? एकर मार तो ना ले राजू। अरे नहीं यार, भाई, तू हमसे बता दो ना करे, ये कब ढूंढा था ये? ए राजू, हम तो सोचे मार ले आई हो के। नहीं करे, तोका नहा धो के घरे रहा चाहिए। ठंडी में नया साल हो, तो सारे ये उखिया में का करत है? चाचा। अरे यार। चाचा। बार बार चाचा, चाचा, बेटा लठिया में। मार भी लठिया की। मार का। अरे, का है? लगा पूछा तब का पता बतावे, हाँ। सेठ बात हो। भैया, सही बैठा तब बताई। बताओ, बताओ, का है? कैसे करे हो? जैसे जैसे नया सलवा आवत बा चाचा। चाचा, हाँ। जैसे जैसे नया सलवा आवत बा ना। हाँ, हाँ। चाचा। हमरा रोवाई छूट जाई। रोवाई छूट जाई तो अरे, उसका कारण पूछे कि हाँ, रोवाई छूट बताओ, बताओ, बताइए, बताओ, ना, हम देख के रोवाई आ जाए। एकर दुखा देख ना जात बा, करबो ना करिए बा। का बा बताई? जैसे जैसे नया सलवा आवत बा चाचा, हाँ? वैसे वैसे अभी मलवा के बहुत याद आवत बा चाचा। ए चाचा, तू ऐसे ठंडी पे बैठ के रोए रहे हम। अरे नहीं यार, ये तो नया साल और नया सिस्टम है। नया साल है। अगली बार में पक्का हम रोई बैठा ही बैठ के। हम की उठी वो हमारा हाथ बोल। चाचा, हाँ। नया सलवा में ना, हाँ। पिछली बरिया नया सलवा में, हाँ। हमार मलवा में गए रही चाचा। का गए रही? का गए रही? सोना चांदी? ये पानी उखी बैठा है। हाँ, चाचा, तू सही पकड़ा है। हाँ। चाचा, पिछली बरिया नया सलवा मलवा में गिफ्ट दे रहे चाचा। अरे पहले बतावे चाही, हमने कुछ और समझ ले। हाँ, हमने कुछ और समझे, हाँ। उखिया में करवा दी, बतावा। मतलब चाचा। तो जाके नहाए, नहाए ले। सही चाचा, उखिया में ही खातिर बैठा है हम। ताकि घरे जाओ, अब तू नहावा नहीं हम। नहावा के? अरे भैया, यहाँ देखो, मलवा से मिला है, हाथ में दर्द मारे बैठा है, चलो नहवाए नहीं। तोके उखिया मिला खो ना, तो उखिया मिलवाए, उठे पहले नमवा बताओ, का हो लड़किया के? ए, चाचा।